पतोहिया, ए पतोहिया, काव करत है? काव है सासू अम्मा, दिन भर चिल्लात रहत हो। अरे थोड़िक बहरवा अइबू? काव है सासू अम्मा, बतावा। आज हमार छोटका बेटवा पतोह आवत हैं, तनी घरा वरा साफ कइ द्या। कुल तो साफ बाटे, मारे हो सुबेरे से आफत के हो, साफ कइ दा, साफ कइ दा। पतोहिया, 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 जैसे हमरे सब पतोहिया नाई है, छोटकिन पतोहिया, पतोहिया रहत है इनके। हाँ, तो इहे कहत रहे ना, तनी खनवा वनवा अच्छे से बनाऊ। अच्छा ठीक बाटे बूढ़ा, बनाई थे अच्छे से। अब आवत होइहैं हमार दोनों बेटवा पतोह। मन नाय लागत बाटे, जब से कहि दे हैं कि माई आवत है, आवत है, तब से रस्ते लखात है। ई कुल जिज्जी जाति होत है, कुल जिज्जी जवन है, एको बार जो कहवे अपने मन से काम करत हुए, कुल बूढ़ा वाली सुनात ही। वे परदेस रहत ही तो उनके मान जान बा, हमरे दुइ जनी इनके सेवा में रहत है तो हमरे सब कुछ नाय करित। जब देखा तब छोटकी पतोहिया, छोटकी पतोहिया रट लगाए रहत ही। ए छोटका, छोटका। हाँ जिज्जी। ए बहिनी, मारे हइन बूढ़ा जीव खाए हइन जीव, तनकी उहे उनके बेडा ओडा साफ कइ आवा तो। अरे जिज्जी, करे है साफ, खाए रहा दा बूढ़ा का जीव, कहियो हमरे तोहरे ताई बूढ़ा जीव खाइन। या छोटकी पतोहिया ताई जान लुटाई देती हैं। हाँ बहिनी, देखत हउ, देख ला बूढ़ा का रवैया। कुल जिज्जी तोहरन कारण होत बा कुल। अगर आज तू बोलत ही होतू ना, तो हम चुप ना रहित, लेकिन तू नाई बोलत, यही के मारे हमहू चुप रहे के पड़त है। जाए दे छोटकी, देखी त कई दिन तक का बूढ़ा ऐसन करत ही। एक दिन आँख खुल जाए, आँख बूढ़ा का। सही कहती हो जिज्जी, सही। छोटका, जल्दी जल्दी चला बहिनी, खीर धई के आहे चुल्हिया पे, हमें लागत बा जरि जात होए। तोसे बतियाए लागे बहिनी। ए माई, माई, बहरे आवा। लागत बा, लागत बा हमार बेटवा पतोह आइ गए। हे बेटवा, आइ गया, आइ गया बेटवा, सुबेरे से तोहार राह लखात है ई दोनों परानी के। अब बेटवा, बैग वैग नाई लइके आया, कलुआ के नाई लियाए के आया दोनों जने। अरे माई, उ बाद में बताई थे, पहिले भूख लाग बाटे, खाना निकरवावा। हाँ, हाँ, ठीक बा बेटवा, ठीक बा, कहत है दोनों जनी से। ए दुलहिन, दुलहिन, खाना निकारा। आवा बेटवा, आवा, आवा ऐसे। बेटवा, अबकी कुछ लइबो नाई किहा दोनों जने। हाँ माई, लाए त नाय है। काव करी माई, ओजन होइ जात लावत लावत। दुइ दिन आए होइगे, कौनो चीज नाई बड़की जिज्जी बनाई खियौतेन। दाल भात रोटी तरकारी बनाई के धई रही हैं। कहो जी, चार दिन आए होइगे, कौनो चीज घरे में तहार भौजी दोनों बनवती हैं? अरे कुछ ना कुछ तो बनौते रहत हिन। अब इन काल पूड़ी बनाए रहिन, खीर बनाए रही हैं, आज देखा तो कचौड़ी बनाए रहिन हैं, कुछ ना कुछ तो बनौते रहत हिन भौजी हमार। अब जात ही बोल देब, कह देब भौजी कुछ नीक नीक चीज बनावा। ए देवर बबुआ, जात है, जाया तो कुछ ले आया, साग सब्जी घरे में नाय बा। ए जिज्जी, का पैसा फरात है, डार लटकी बाटे, साग सब्जी, साग सब्जी ले आया। जब से आए हैं तब से साग सब्जी लावत हैं, घरे से नाई कहियो आवत बा। डार नाई फरत, इनके पैसा धरा बा। हाँ, रही बात साग सब्जी खाए का तो मंगाई लेत जा दूसरे से। ए बहिनी, कौनो बात ना, मैं तो साल साल भी दाल भात रोटी हुए खाई थे, जानू, कहियो खिचड़ी खाब, कहियो कुछ खाब, तोहरे सबके ताई कहत रहे है। नाई पैसा बा त ना लावा, जवन बाय घरे में तवन बनाए के धई देबे। अरे भौजी, सही त कहत बाटे। ए का घरे में से नाई साग सब्जी आए सकत, काव करत हन दोनों भैया, उनके सबके पैसवा कहाँ जात है? ऐसन बाटे देवर बबुआ, एक एक साल तोहरे सभे नाय रहत्या, त के खर्चवा घरा के देखत है? आ ये कौन खर्चा देख जात है, कौन हमरे दोनों जने के लड़के बच्चे हैं रहत हैं? देखत तो अपने खर्चवा है तोहरे सब, कि हमार खर्चा देखत है, खर्चवा देखत है इन खर्चवा। ए बहिनी, नाय लावे के बा तो रहाई दा, जवन बा तवन बनाई देब। आ जिज्जी, कौने सागे सब्जी में पड़ी हऊ? ए बूढ़ा से कहा, जवन मंगइहे तवन बने। सही कहत है छोटकी, भलाई के तो जमाने नाय बा। हैं, बनाए बनाए खियइबो करा, नौटंकियो आवत है। हाँ, कान खोल के सुन लिहा, पैसा एगो कौड़ी दे के नाय बा, और ना साग सब्जी लावे के बा, जाना, लावा तू और खाए सब घर भी। अरे का चार दिन ताई आए है, साग सब्जी लाए दे तो दूसर केहू खाए, खइहे ते अपने परिवार हो। ये तहार सहूर है, यही सहूरे पे उतना कुल बैग रहा है कि बैग में कितना के मिठाई, पेठा कुल रखे रहे हैं। कहाँ तक काजू बादाम रखे रहे, के ले चलब थोड़ी माई के दे दे, पुरनिया आटे खाई ले, और थोड़ा थार और केहू खाई ले, लेकिन पूरा बैग नैहरे पहुँचवाई दहू है। हम तो नाय बोले, दसन हजार के सामान रहा कुल तो नैहरे पहुँचवाए दो, और 1000 के सब्जी साग खियाई देब तो का होइ जाए? अब जाने बहिनी, हमार पतोहिया केतनी चलाक बिया। अरे हमार बड़किन पतोहिया सही हैं, के तो चलाकी आज हम सुनत हई। कितनी बार कहे कि बैगी के बारे में घरे बात न किहा, दिवाली कान होत है, लेकिन तहार मुँह बंद रहे तब ना। बतिया तो तुही उठाऊ है, हम तो नाय किहे। अच्छा चला, बहुत होई गए। अच्छा, ये हमार कपड़ा धोवे के बाटे, वो धोई दे तू, बहुत गंदा भय बा। चला, अब धोई था तहार कपड़ा, निमहुर काटो। त कपड़ा वाला भाई, कपड़ा धोए दे, कपड़ा। ए, धोआवा वही घरे जेका साग सब्जी खियावत है या। करैले से कड़ुई हमारी छोटी हो, करैले से कड़ुई हमारी छोटी हो, करैले से कड़ुई हमारी छोटी। करैले से कड़ुई हमारी छोटी हो, करैले से कड़ुई। का भा बूढ़ा, कैसे तहार मुँहा बना बा? अरे दुलहिन, अरे दुलहिन, का बताई, कुछ कहे लायक नाय बा। का ये बूढ़ा, कुछ कहे लायक नाय बा? कुछ छोटकी पतोहिया कहिस का? अरे नाही दुलहिन, छोटकी पतोहिया नाय कुछ कहिस, लेकिन दुलहिन आज हमारे आँख खुल गए। बहुत मानत रहे उनका हम बहुत, लेकिन दुलहिन आज हमारे आँख खुल गए। का भा है बूढ़ा? अरे कुछ कहे होए लाडली पतोहिया, और का भा है? अरे दुलहिन, जानत हू अब की बैग वैग काहे ना आया, कुल नैहरे भेजाए दिही। तो जब तोहरे सभे चला आया, हमें पिछवा खड़ी ही रहे दुलहिन, तो कहत रही साग सब्जी न लाया, पैसा लागत है। उ तो बेटउआ के मुँहा से निकर गया, कहत हैं कि अरे दसन हजार के सामान तो रहा, नैहरे भेजाए दहू है। काजू बादाम खरीदे रहे, मर मीठा खरीदे रहे है, कुछ तो लावे नाई दहू। अरे तब दुलहिन हम सुने, तब हमारी आँख खुली। कहत हन बहिनी कि जौन होत है अच्छन के ताई होत है। अब्बे हम दुई जनी कहे होई तो बूढ़ा न मनती। कहतिन हमरे पतोहिया का तोरे सभे चोरी लगावत हो, यस कहत हो, वस कहत हो। आखिर में अपने कुल पोल खुल गए, अपने जान लिही। हे भौजी, ये हमार दोनों कपड़वा धोई दुहु। गंदा भा बाटे भौजी न, ये दोनों धोई दुहु। ए भैया, अब तक तोहार मेहरारू ना रही तबो हमरे न सब धोए, अब मेहरारू आएगे तबो धोई, काहे ना धोवाई लेत्या? हे भौजी, कुल तो कहू, लेकिन एका कहू ना, हमार मेहरारू कपड़ा धोवे ताई नाई बनी बिया। तो का भैया, हमरा सबहन कपड़ा धोवे ताई बनी है? हे जीजी, धोवे के होए तो धोवा, ना धोवे के होए तो ना धोऊ, लेकिन एका तो ना कहू कि तोहार मेहरारू धोई दिए। समझे का हो तोहरे सभे अपने आप का? चला जी, बहुत होई गए, अब और अपमान नाई हमें सुने के बा। ए दुलहिन, काव बड़की दुलहिन गलत कहती हैं? अब जब तू हऊ तो तू धोवत हवा, नहीं होतू तो धोई देती। जा जाती हो का, हमरा सबका रोकड़ ना ले आए के दे दिए थे दोनों परानी? हमारी आँख खुल गए हमार, तोरे सबका हम जितना मानत रहे ना, लेकिन हमारे आँख खुल गए। ए, आए, आए, बैग नैहरे धई जात बिया, हैं? कुल चीज नैहरे धई जात बा, तो जा नैहरे, नैहरे काहे ना धोआवत जाता कपड़ा लत्ता? ये तो नौकर नाई लाग बाटे दोनों परानी के। के कहत रहा माई के नैहरे धई जात बा? ए बेटवा, अब और न पर्दाफाश करवावा। कुल हम अपने कनवा से सुने हैं कुल कि 10-15 हजार का सामान नैहरे धई के आए हैं, कुल सुने हैं। हमरो आँख खुल गए बेटवा, अब हमहू जान ले कि ये हमार दोनों पतोहिए हमार कुल हईं। ओन्ने दुई बेटवा हईन, 1 रुपया आज तक चोरौते न लुकवौते न नाई, जितना पैसा होए कुल हमरे खाता में लगई हैं कुल। ला माई जवन करे के होए किहू, लेकिन तू कहियो 1 रुपया नाई लगाए है हमरे खाता में। देखिया, देखिया, बहुत बकर बकर करा थ्या। तो का है माई ने, यही की जाति कुल भा है यही की, ये कही से कि हमरे नैहरे कुल सामान धई के चला, घरे न लई आब। कौनो बात नाई बा बेटवा। चला, अब मारो कुल इज्जत तो उतरवाए लुहू। ए सासू अम्मा, ऐसन नाई बोले के चाही। नैहरन तो दिही, कहीं बहाइन तो नाई। छोटकी, अब मजा आए, बहुत जान देती रही। ए जीजी, सही कहती हो। पतोहिया आवत बे, हे बेटा साफ कई दे, कमरवा साफ कई दे, खिरिया बखिरिया बनाई दे, अब न कही है बूढ़ा। ए, सही कहत हो। ठीक बा माई, जात है। जात है तो जा बेटवा। हाँ तो बहिनी लोग, तोहरे सभे जानत होबू, ई घरे घरे के कहानी है। जे घरे रहत ओके मान जान नाय होत, और जे बहरे रहत, देश परदेश रहत ना, ओके मान बहुत होत घरे में। लेकिन बहिनी, एक दिन सबके घरे में परिवार के आँख खुल जात है कि के सही होत, के गलत। हाँ तो बहनी भैया, ई वीडियो यहीं तक रहा है। कमेंट करके जरूर बताया वीडियो कैसे लाग, लाइक शेयर सब्सक्राइब करब ना भूल्या। धन्यवाद।